ओए, निकल बहरे, निकल। का भैया? का रे, 10 बज गया, चलत फिरत रस्ता पे, ते अबहीं काहे हगई? अरे भैया, हगई नाहीं आई यार, हगई आयो तो पैंट ना निकाली बैठी थे। का करी आई है? हम यहाँ घुसुरे आए हैं भैया, हमार बाबू हमके गोजी गोजी मारेन बंद कई के घरे में। काहे के मारेन तोहार बाबू? अरे भैया, हम लुट गए, बर्बाद होइ गए हमार भैया, पूरी करियर चौपट होइ गई भैया। हम इलाहाबाद पढ़त रहे जाना। हाँ। 5 साल से उत्तर प्रदेश पुलिस दरोगा की तैयारी करत रहे। अच्छा। भैया, 2 दिना हो तो वैकेंसी निकली ना। हाँ, हाँ, वैकेंसी निकली बा। हाँ, तो एकरे पहिले वाली वैकेंसी जवन निकली रही, उ भैया 5 साल पहिले निकली रही। हाँ, हाँ। तब हमार उमरिये कम रही। हाँ। अब की वैकेंसी आए तो ओवर एज होइ गए, हमार उमरिये ज्यादा होइ गई। हाँ, हाँ। तो भैया पुलिस में ना होइ पावता। हुए बाबू काल हमें फोन करेन, कहें कि चला आओ बचैया, तोरे देखुआर आई हैं, तोर बियाह पड़े, देखे आए हैं, चट्टे मेहमान आई। बहाना बनाए के भैया बुलाए लेन हमके घरवा में बंद कई कहत हन, सरऊ तू पूरा 5 लाख रुपया बर्बाद कई दे इलाहाबाद में पढ़त पढ़त, तो तू पुलिसो न बन पउबे। हाँ, जो सारे कमो बम्बई, दिल्ली, कलकत्ता, यहाँ घरे जिन रहो। वही भैया, हम जीव छोड़ाए के भाग गए जाने। महतारी बाप नाय समझते न। हाँ, एक वैकेंसी निकले, फिर 10 साल बाद दूसरी वैकेंसी निकले, तो बताओ, आदमी की उम्र तो बढ़ते जाए ना। गवर्नमेंट के भैया कम से कम 2-4 साल के छूट दे दे के चाहे भैया, जितना लड़का तैयारी करत हन, होइ जाए, मान ला हमार न होई या ना होई भैया, लेकिन सबको होइ जाए। यही नाते हम चला गए कमाई। का, का भैया? हाँ, हम चला गए कमाई भाई, हमहू ये फार्म उरम भरत रहे पुलिस वाला। हाँ। भाई ना निकला, चला गए कमाई। अब भैया हमहू जाब जाना, कमाब धमाब का करब भैया, नौकरी के चक्कर में ना पड़ब। तो जा, चला घरे चला। नाहीं भैया, हम घरे ना जाबे, नहीं तो हमार बाबू फिर मरी जाना कहीं सरऊ। अब चला जा सीधा सीधा बम्बई, दिल्ली, कलकत्ता कमाई। घरे देखाई जाबे तो तोय गोजी गोजी मुआई ना हो। अच्छा, अब कमाई जाबे? हाँ, 5 लाख रुपया तू इलाहाबाद में बर्बाद कई दे और नौकरियो पुलिस के नाई पा, हमार कितनी उम्मीद रही। अब भैया, हमरे साथे साथे भैया हजारों लड़कन के उम्मीद टूटे चली जाता। चला घरे चला। हम ना जा भैया, और जाया भैया घरे केहू बताया जिन कि फलाने तोहार लड़कवा जाए के हुआ बंझुलैया में घुसुरा बा। नहीं तो भैया यहीं चार जने पकड़ के फिर हमें कुटी बलिबर जाना, हम ना जाबे। चला अच्छा ठीक बा, लेकिन यहाँ हगा उगा मत। अरे भैया हगब ना, हम कसम खाए कहते भैया, हम हगे ना आए बैठा आई, हम घुसुरा आई, हम यहीं से चला जाब कमाए धमाए जाना। चला यहाँ जा नहीं तो जाती बाबू तोहरे कही देब। अरे ठीक बा यार भैया, घरे के तोहू गाँव देश कोई के यार जलन रखत है। जा, जा, निकला।